अरे अरोरा रानी, का गजब। अरे, अरे सारू, बेटवा, सरुआइन देखा क्या कैसे मार दे? अरे यार, मुतन तू फूका यार। फूकत रहा दोनों भाई, इहे करा। खाना पीना हम थोरो बनउबे, केतना दिन से कहत ही, "लइ चला हमका नैहरे घुमाए लावा," लेकिन सुनते नाहीं तोहार बाप। बनवा दोनों जने, दोनों भाई बनवा। दुश्मन न कर दोस्त ने। का रे पोकहिया, तै सब काहे बरे खाना बनवत है रे? बाबू, अम्मा के तबीयत खराब है ना, खाना बनावत है ना मुत्तन। फूका भाई। तू सब नहीं जनता बेटवा, इनके सारी कला हमका पता है, जानता है कि नहीं कि काहे बरे पहुड़ी यहाँ है? कौन कला पता है? कौन कला के है यही? तू का हम कला के यही दिखाता है? तब का कहे लइको खाना बनवता है? तू कूटे भी ना एकदम बेकार भया, तू का कूटे खुद सही हो जा। कूटबे, आवा कूटा, आवा, कूटबे, आवा कूटा, आवा। बाबू लिया कूटा। भाई सारे के भाई, सारे चाहता है कि हम हुरा जाई। यार, आपन गाँव, आपन गाँव आते, आए के बाद एकदम तबीयत खुश हो जात है अपने माटी मा। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले, उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। बाय बाय, अपना वतन, मेरे देश की धरती। अरे यार, संझा होइ गए, सढ़ुने गाँव आइ गया यार। सोचत ही रात भर यहीं रुक जाई और मजो ले लेबे। चली का, सढ़ुने मजा ले, सुबेरे जावे। आवत है सढ़ुआइन। जात ही हम चली जात, तू आपन लड़िका बच्चा लइके रहा। लाली लगा के रखना, पाउडर लगा के रखना, सढ़ुआइन तुझसे मिलने आ रहे हैं तेरे सजना। ओहो, ओहो, सढ़ुआइन, ओहो, सढ़ुआइन, आवत रही। ये माँ दिखाती हूँ ना यार, सढ़ुआइन, ए सढ़ुआइन। कतो? एकदम भिखारी। चले ना, चुरा ली साथ। भैया, हमने कहा हम झगड़ा भैया, भीख ना मिल पाए यार। अरे यार, भिखारी ना ही, तोहार मौसिया ही। मुत्तन, तोहार मौसिया। हमार मौसिया नहीं, तोहार मौसिया है। तोहार मौसिया है मुत्तन। तोहार हमार ना करा, तोहार दोनों जने के मौसिया ही हम। और अंदर से पापा। मौसिया! अरे यार, हट, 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 हट सारे। मौसिया चिज्जी लावा है। अरे सारे बन बिलार, पहले उठा साले चिज्जी देखती। अरे साले उठाओ, इसके उठावा, मौसिया है। ए, अरे साले, है पागल है का? सढ़ुआइन, हे सढ़ुआइन। पागल है का यार? सारे पगलों। मुत्तन पैसा। ए, ये ला, हमार पैसा। पहले चिज्जी खा। क्या? अरे मैयन का साले पगलों। सारे मारे। सढ़ुआने आवा है कि यहाँ हमारी मजबूरी। को। आज यार एक तो रुपया जेबी मा नहीं, जुगाड़ कैसन होई? लागत हा हो जाए जुगाड़ आज। सारिन पागल, सढ़ुनी प्यार में चलाए नहीं आइत ना हम। जयराम भैया रिश्तेदार। जयराम भैया, के है तू भाई? अरे भाई, हम दूसरे सढ़ुआइन के देवर रही। अच्छा, अच्छा भैया, पहली बार देखी तू का भाई। कहाँ है सढ़ुआइन? सढ़ुआइन यही कहती है, हाँ। अकेले हैं? हाँ, अकेले हैं। लाओ भैया, लेके चली। एकदम अकेले? हाँ, हाँ। साढ़ू? साढ़ू कतहूँ गवा, हाँ, बाजार उजार। भैया, धई दे घर में साड़ी वाड़ी लावे, साढ़ू ने कह दिया है? ठीक है, ठीक है। अब जात है तनी, अकेले नहीं है ना? हाँ, हाँ, हाँ। जा। ना बच्चा, अच्छा, अच्छा, धई। अब हम रहब ना हियाँ तोहरे हियाँ, अब हम चलिन जाबे। अरे हाँ, हमारे देख के बरसे नहीं और का? तू अपन लड़के बच्चा लइके रहा। पता होती है, जहाँ हाँ, एकदम तबादन तो रहा तू हमका। तू हरदम जौन है लड़त रहा, देख हम लड़ आगे निकल रही है जहाँ मन कहता। रहा तू अकेले। हाँ, बताओ तिया। अरे यार, उ सार कहे रहन कि रहा। चढ़वाए हम रह लेबे, जा। हाँ, ठीक है, हम जात तो हइये। वो हाँ यार, काम कैसे बनाई यार? अरे हमरे काम खराब जाएगा। हाँ, ठीक है, ठीक है, तू रहा। सढ़ुआइन। अरे जीजा, आई गया? अरे जीजा आई गई इनके, बड़ी जीजा वाली आई है। आई गया सास छिनरा जीजा जौन है, जब देखा तब वही के पीछे परेशान, यही बरे 24 घंटा लड़त रहत हमसे ही। साढ़ू, काहे बमकत है यार? जय जय राम। साढ़ू, आवा सारे बैठा, जय राम। साढ़ू, कुछ कहा का यार? नाही, कुछ नहीं कहना, आवा, बैठा, पानी पिया। सढ़ुआइन, लिपस्टिक तनी कम लगाए बाटे। हाँ, जा, बैठा, पानी वानी। पता नहीं कहाँ सार तनी पाउडर लगा ले तू। इनसे देखिन तबे लगाई। का भवा साढ़ू? काहे? कुछ नहीं, ठीक है, बढ़िया। हाँ। नहीं, कुछ नहीं किया करते। भगवान बड़ी दुबराई जात हैं। अब तू आइ गा है ना, अब मोटाई जइहैं। साढ़ू, बतिया सही कहा था, अब मोटाई जइहैं। कहा था, जा मुर्गा उर्गा ले आउते, कुछ बने उने, कटे। हाँ, लावा, परदेस से तो आवा। खर्चा बर्चा धर ले। परदेस से तो आवा यहाँ। जल्दी जा, तो हमारा काम हुआ। आवा सढ़ुआइन, आवा। ले री, ये पनिया पी ले। अरे सढ़ुआइन, बैठा, बैठा। गए साढ़ू एक नहीं जीजा, बैठब ना भाई, तोहरे साढ़ू देखिहैं तो बहुत झगड़ा करी। अरे भुलाए गऊ बचपन में सब कहानी। 1 किलो मुर्गा होइ जाए, एक बोतल दारू, 1000 बचे। लेकिन ई बतावा, ई साला घरे में अकेले है, सढ़ुआ छिनरा सार, मेहरारू हमार अकेले नहीं है। ई साला कुछ न कुछ गड़बड़ करे। चली पहले घरे तो बताई। अरे सढ़ुआइन, कहाँ गा तोहार देवरवा? कौन देवरवा? अरे, एक ठो तोहरे मोहरवा टकला टकला रहन है, हमार बैगिया लेके गए, हम तोहरे खातिर साड़ी वाड़ी रखे ही। अरे जीजा, उ हमार देवर ना, उ गौना के आके चोर टहरत रहत है। सब सत्यानाश होइगा। लइगा सार। चलो ठीक है, लइगा, लइगा, मगर बहुत पैसा है हमरे सढ़ुआइन। कहते चलबू घूमे? नाही जीजा, हम कतौ न जाबे। ले धरे डाल लिया। बड़ा शर्मात गया तू, हाँ? ओ कहिया मुतनमा, हियाँ आ तो। हाँ, वो पैसा ले आ का? अरे चुप रहो, पैसा। चलाओ, सुना, पहले हमार बात सुना। तोरे मौसिया आवा है ना, हाँ। उ सार छिनरा बाटे, हरामी है, तोरे अम्मा के छेड़त होए, यही बरे हम लोग के चलाइन, चला सही से देखा जाए, अगर सार नौटंकी करे ना तो मारा खोया सारे का। अरे सढ़ुआइन, घुंघुटा उठौबू? कि मैं उठा दिया तेरी। अरे अरोरा रानी, का गजब। अरे, अरे साढ़ू बेटवा, सढ़ुआइन देखा क्या कैसे मार दे? कौन गलती होइ गई भैया साढ़ू? गलती सारे? हाँ, मारे का सारे को मुत्तर मारता हूँ। अरे भैया। अरे, जीजा है। चल, मार सारे के, मार, मारे का सारे, मार सारे भैया, मार सारे का, भैया, मार सारे। साढ़ू, जीजा, मार आदमी है। मारे का सारे का, मारे का सारे का। अरे, मार, मारे का सारे। एके बदला ले साढ़ू हम। आउबे फिर, सलवाई, आओ सारे, बदला ले।